ओ भइया झिनकन, कहाँ जात हो भइया? अरे सुबेरे सुबेरे नहाए धोए के निकरे रहे तो कहूँ तो नीके काम करे जात होबे। सावन लाग है, तुहू पता होए के चाही, जाइत है जल चढ़ावे शंकर जी का सिंगरिया। चले को तुहू का तो चलो, चलिहो। नाहीं पुतऊ, तू जाओ भइया, तू जाओ, हमें नहीं जाए के है। अब हम बहुत पूजा पाठ कर चुके हैं, अब तू जाओ, तू पूजा पाठ करो, हम ना जाबे। नाहीं जाए के रहा तब काहे रास्ता में बिच्चे में टोक दिहो? ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। झिनकन भइया जय राम। जय राम भइया, जय राम। और भइया, जल वल चढ़ाए हो? हाँ भइया, जल वल चढ़ाए भेन है, पूजा पाठ कई भेन है। अब चली अपने घर की ओर। पानी बरसे लाग है बहुत तगड़े से। देखी, पानी वानी निकल जाए तब निकली। रात भर तो पानी बरसा है, पूरा जलमगन कई दिहिस। द्वारा मुहारा, खेत द्वार सब एक कई दिहिस। छाता वाता लायो है? अगर जो तू छाता नाहीं लायो है, तो हम छाता लेके आए हैं। 10 मिनट रुको, बैठो, इंतजार करो। और अबे हमहू पूजा कइ ली, तब साथे हमरे निकल चलो। नहीं अकेले जइयो, अबे रास्ता में पानी भरा है, टिहनी भर पानी तो भर गवा है, और भीज जाइयो, और टिहनी वैसे भीज जाई, और दूसरे में बरसत है, तो छाता लिहा नहीं हो, भीज जाइयो, और सर्दी जुकाम हो जाई, तो बहुत परेशान हो जाइयो, दवाई करवावत करवावत। अब रुको 10 मिनट, अबे साथे हमरे निकल चलो। ठीक है भइया, जाओ तू पूजा पाठ करो, हम आधा घंटा रुक सकित है। कौनो हमका कुछ कुदार नहीं गोड़े जाए के, धान हमार बैठ गवा है और पानी खूब भरा है खेते में हन, और कुछ करहु तो नहीं है, का करबे जाए के घरे बैठन रहबे, तो ये शंकर जी के हम ध्यान देई। अरे सावन लाग है, जितने पूजा कर पैबे उतने पूजा करबे। भगवान का पूजा करे में हम नाहीं पिछड़ित है। हाँ, जाओ तू 10 मिनट नहीं, आधा घंटा पूजा करो, खूब बढ़िया जल चढ़ाओ, खूब भगवान का मनाओ। और अब की साल में दुई जन के ब्याह करे के है। हाँ, भगवान खुश हो जाई तो ब्याह हो ही जाई, पक्का है। पूजा कइ के आओ हम भइया, यहाँ किनारे में बैठे हन, भगवान के ध्यान लगाइत है। ओम। अरे झिनकन, आज बहुत पूजा पाठ करे में बाझे हो, का बात है आज? है कौनो राज यही पूजा के पीछे? अरे दादा, पूजो करे में ना आफत है। अरे सावन लाग है, आयन है, पूजा करित है, तो तुही एक ठो पूजो नहीं देखि गवा। आरती, पूजा, अर्चना, जल चढ़ाना, ये सब हमार तो काम है आए। और नाहीं करवावत रहन, नाहीं करत रहन, तो का अब पूजवा हम भूल गयन है? आज आयन एक लोटा जल चढ़ावे तो आई गो पीछे से टोके कि का करत हो, देखात नखात नाहीं है। का बताई, यह कलयुग लाग है, पूजो पाठ करे में तो आफत है। हमहू भइया जल चढ़ावे आयन है, तो जल चढ़ाए ले हमहू, तब ना हो तो रुको, हमहू सथवे चली। घरे हिन तो जइहो कि कहूँ और जइहो? हाँ, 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 घरहिन चलबे, गौवा भर क तो हम ठेका तो लिहा हन कि सबका हम बटोर लेके आई और बटोर लेके जाई। जब चले भवा रहा तब पूछेन तो रहा, तब तो नाहीं आवे केहू रहा। नहीं। ओ भैया चिनगू, कई भो पूजा? आधा घंटा हम तोरे आसरा रुके रहेन। और या देख लो, 40 मिनट होइ गा है, पानी बरस के अब निकल गवा है। चलो चली, भूख लाग गा अब। हाँ भैया, बस रुक जाओ, 2 मिनट और रुक जाओ बस। जहाँ तक अबहीं तक रुके रहे हो, तहाँ 2 मिनट के कसर और है। बस भगवान कहें तो पाँव पकड़ ली, बस चल देहन। वह देखो, बनवारी काका तो आए गए हैं। अरे बनवारी काका, राम राम। राम राम भैया, राम राम। चिनगू भैया, का हाल चाल है? ठीक है काका, ठीक है। अब तोहरे कतना नाई ठीक हन, लेकिन तैहर ठीक हन। ठीक है रहे चाही भैया, ठीक है रहे चाही। जल वल चढ़ाए भयो? हाँ काका, हाँ, जल वल चढ़ाए हैं। अब चलित है, हमहू हन, झिनकू है, धीरे धीरे दुई जने निकल जाबे घर का। अरे अब इच्छा कहत है कि बनवारी तो आए, बनवारी के बिटियो आई है, और ना हो तो अहू रुक जाई 10 मिनट और, बनवारी के बिटियो जला चढ़ाए ले, तब साथ में चले जाई। और ना हो तो कहो तो झिनगू के हम बताए दे कि जाए, अकेले चले जाए। अब का करिहैं, अब वो आए गए हैं, कैसे उनका छोड़ चले जाई? चिनगू भैया, जल चढ़ाए भी हो तो चलो घरे, और गाय बांधे क है खूंटा पहिन, हम बांध आन रहा, नादा चन्नी कै आन रहा खात ही, और तू जाओ, वो खाए भई होई तो ओका हटाए के खूंटा पर कर दिहो। यह लियो, यो टपक परे, अब तो हमका घरहिन जाए परे। चलो कौनो बात नहीं, और एक दिन फिर देखा जाए।